हमका लागत भाई ठीक ठाक साफ कर दहन, गर्दा भाई ना उड़त बा। बढ़िया बा। यार ना पगलइ है का, ई कौन सफाई करत है पेड़वा में? कब साफ करी मालिक? एक काम कर, हम साफ कर दिए। तू साफ कर दी। हे भगवान, जैसे लंठ प्रधान है, वैसे लंठ सफाई कर्मी भेज दे हैं। एका साफ करे के बा, एका। अच्छा, एका साफ करे के बा। साला हमार दुआर रोज गंधाते रहत है आरी बगल। एका चली अब साफ करी। कहिए प्रधान काम है हमरे यहीं, रुको प्रधान के लगे फोन लगाई। हम ना साफ करब, आइए चपरासी फरासी लेके आप में। हेलो प्रधान, यार से वोट ले खातिर घरे घरे कौने कौने गोड़ धरे आवत रहे हैं। एक ना देखा तुम गाँव कहाँ गंधात बा, कहाँ साफ सफाई करावे के बा। चल आज दिन बता दे, नटइये में डाल दे बास तोरे हम। मने शांति भैया सफाई कर्मी, ये चारों ओर गंधात रहा तो ओकर ना देखाए। भेज जल्दी से। रखा फोन, ठीक? 5 मिनट आ जाए आदमी ना, ठीक है ना? पता ना कहाँ से प्रधान आ गया थे। वोट ले बिनु सारे के पहुँचे रही घरे घरे। अब एक ना देखा कहाँ साफ सफाई कराओ गाँव में। मान ला दुआर हमार साफ कोई साला आरी बगल रास्ता है, एका साफ करब हम, ना साफ करब, मनई आवे। कुछ देर आशा रख लेते खड़ा होके। सारे के पता ना कौन मनई रहे, प्रधान से रोका के बात करत रहा। प्रधान रख के ज्यादा बोल दे ना, तो कहा तोहरे मुँह में डंडो डाल दिए, नटई में डंडो डाल दिए, ओथन डंडो डाल दिए। आज हमार दिमाग खराब हो गया, प्रधान हमका तन डांटे, तन डांटे, ओकर गुस्सा पूरा हमारे ऊपर उतारे बा। अब का करी ना, बहुत तेज दिमाग सनका बा, जहाँ लखत बाटी वहीं साफ सफाई करे के मन कहत बा। आज जाते उनके बच्चे के ऐसे साफ सफाई करे, ऐसे साफ सफाई करे ना, सातों जन्म तक याद करें कि सफाई कर्मी आए रहे। पहले मैं उन्हें साफ करब हम। अबे तक सफाई कर्मी आयस ना है, पता ना प्रधान भेजन की है, फोन लगाई क्या? अबे फोन पता ना उठाइए कि नहीं। कौन रहा बुलाए से? कौन रहा बुलाए से हमको? कौन रहा बुला रहा साफ करे खातिर? हम ही बुलाए रहे। अरे मालिक, तू बुला रहे हैं? हाँ, हम ही बुलाए रहे। ये बता के सदा रोबाब आग बोलते हैं। कुछ ना मालिक, रोबात ना ही। प्रधान कहने कि मालिक ही जा बलायन, पता ना का करे, बकलोल आधा हो। हमको प्रधान बकलोल बोले हैं? नहीं, मतलब कहने कि कनी के साफ करे खातिर बुलाओ, तुम का साफ करेंगे मालिक? ये साफ करे के बा। वही? हाँ, साफ कर दिए। यार गर्दा उड़ा के है, आराम साफ कर ढंग से। ठीक है मालिक। गर्दा उड़ावत हन, आराम साफ कर, गर्दा उर्दा उड़ेंगे। ठीक है, एको गर्दा ना उड़े दिए। कौन कुछ ले आ रहे हैं? प्रधान ये दे रहे हैं तो का? और का? ढंग साफ करा। ठीक है मालिक। पता ना कितना गर्दा उड़ा दिहन। हमका लागत भाई ठीक ठाक साफ कर दहन, गर्दा भाई ना उड़त बा। बढ़िया बा। यार ना पगलइ है का, ई कौन सफाई करत है पेड़वा में? तब कब साफ करी मालिक? एक काम कर, हम ही साफ कर दिए। तू साफ कर दी। हे भगवान, जैसे लंठ प्रधान है, वैसे लंठ सफाई कर्मी भेज दे हैं। एका साफ करे के बा, एका। अच्छा, एका साफ करे के बा। अरे, पता ना कहाँ से पागल तो हो, सेमन आई गए ज्वाइनिंग में। कुछ ये हमारे टूट गए। हथवा साफ कर दिए। साफ कर दे। टूट गए। प्रधान दलाली पैसे कमाते हैं, टूटे ना। इतना बढ़िया हवा चलत बा, बढ़िया साफ करत रहा। ठीक है मालिक, कहाँ फेंकी? वहीं गड्ढा में ले जाके फेंका। एक को लिए और ये चला दो, का मतलब है फेंके? ठीक है, फेंका बाटे सही से। मालिक, कहाँ फेंकी? बार बार तो बतवन करे यार, कहाँ फेंका? एक काम कर, अपना ऊपर ही फेंक ले। ठीक है मालिक। यार एकदम लंठई है का? का मालिक? ए, तोका अपना ऊपर फेंक थोड़को कहे। तब? गड्ढा में फेंके का है यार। अच्छा। मारा जल्दी से। पता कौन पागल है। मालिक, कहाँ फेंकी? हमरे पर फेंक ले प्रभु। प्रधान सामने लंठाई करे, हमसे नहीं आए। साफ करे, साफ करे। हम कुछ ना साफ करे, जाते घरे। प्रधान पैसे मांग ले, हम का करे? प्रधान पैसे मांग ले। एकदम लंठाई सफाई कर्मी दिहाई। का हमारे पर फेंक देते हैं, जा शांति जाते हैं। अरे कह के चलिए हम साफ करी। साला इतना लंठ सफाई कर्मी रहा है, कुल काम तो ठीक रहा, पर ओके काम करे के तरीके कैजुअल रहा है। चलिए, एके साफ करी।